अरे मलकिन, मलकिन हो, अरे ए मलकिन। का हुआ, का तू नटी चीरत हो? मने खामखा ही तू हमें परेशान करा करत हो, मलकिन मलकिन लगाए रहत हो। अरे आओ, पहिले खटियो बैठो तो तू। कब्बू तो प्यार से यार बोल दिया करो। यही देखत है गांव भरे मेहरारू अपने मर्दन का इतना मुहात ही कि पूछो ना। तब सबके मर्दवे तोहरे घर नाई खात होइहैं, पूरे गांव में मेहरारुअन का जैसे मर्दवे हैं। काल 27 रोटी खायो है, जसस बनाई तसस सुरकत चला जाओ। मने हमार नल्ला पिराए लागत है रोटी बेलत बेलत तोहरे साथे। भैंसा अस न जनी कितना तू खात हो। अरे तो खात है तो हष्ट पुष्ट बन लो तो है, इतना तंदुरुस्त, जेकरे ऊपर बैठ जाई ते मरी जइहैं। यही गाँव में जौन सुखे हैं सार, उनके ऊपर जो बैठ जाई ना तो चें हो जइहैं। तुम्हें तो हमरे मर्दानगी पे और खुश होए के चाही कि मर्द ऐसा होए के चाही यार, मानो तो। का हो मर्दवा स्वामी, मने तू हमार बुराई अपने मेहरारू से करत हो? हम तुहें इतना अपन जिगरी दोस्त जानत रहन, नाई जानत रहन तू यह मेर हो। तू तो एकदम से आस्तीन का सांप निकरो। अरे, अरे, आओ यार, आओ यार, यार हमार, आओ। हाँ, आओ, कहूँ आए होबो तू पलान से, भले हमरे मर्द चल दियो। सुनो यार, अरे भौजाई के सामने ऐसे झूठो बोल दिया ना, ठीक है, कि जौने जाना हमरे तोहरे में लड़ाइयो झगड़ा होल करत है। नाई तो तू जानते हो ना, जौन मेर बाऊ तोहर मेहरारू बाय ना, कि बड़े रिपकौआ नाई बैठे पावत, तो मनई कहाँ से अभी न कपइहैं। अरे यार, वह कुल तो हमार नरक है। हम जस झेली थ ना, तस पूरे गाँव मर्दवे नाई झेलत है मर्दवा स्वामी। हे दयू केहू के इतना सोझ मेहरारू ना दिहो। ये हंसुआ इतना सोझ ही। हंसुआ नाई, जलेबी कहो, जलेबी, जलेबी इतना सोझ ही। कौन सलाह होवत हो? यस तो अपने मेहरारू नहीं चबट के करते हो। अरे यह सलाह करत रहन कि नवा नवा फुल्की का एक ठो दुकान खुल गया अपने चौराहा पर। पाँच छह मेर का पानी दिया था, लिखे है लखनऊआ फुल्की पाँच पानी वाला। नेबुआ के स्वाद वाला, हींग के स्वाद वाला, इमली के स्वाद वाला, खट्टा मीठा, लेमन वाला, जलजीरा वाला, कहो तो जाई पैक कराए लाई सुखे के साथे। खाबू? यह लियो, बैठ गए नहु, एने खड़े नाई ठिकात रहा। अरे, अब तुहसे ऐसे चबदा रहा था कि जान परत है जैसे हाथी के साथे माछी। ऐसन है ना, तू जौन सूंघत सूंघत चला वालो और इन्हें लेके चल देलो सनकी मनकी के कहूँ ना कहूँ, एक काम ना ये होत है इनसे घर का अब। अब लो बाऊ सुखे, हम एको कमवे नाई करीत। हियाँ मर्दवा तू नाई जानते हो, हम इनका सड़ियो धोई था, सैबो धोई था, पेटीकोटो धोई था, ब्लाउजियो धोई था, हियाँ तक कि ये जो कही दे तो हम इनका हथवो गोड़ दबाई था, जौन जौन कही दे कुल दबाई था। हाय रे बाप, कस अपने दोसे से हमार बेइज्जती करत हवा, जौन मेर मनई है कि यही सुन लिया और जाके पूरे गांव बटिहैं। कब तू हमार हाथ गोड़ दबायो? अरे भौजाई, टेंशन ना लियो, वो अपने दिल का कोनो बात बताओ, हम केहू से नाई कहित। अरे ऐसे कैसे, हमें नाई विश्वास है। मनई बहुत हरामी होत है, बात ले ली है और जब चार मनई मरई है तो जो उनके पीठ पीछे उनके बात के हुमासी, तो वही में उन्हों शुरू कर दिया, अरे बाऊ, हमहू से एकदम कहत रहे ऐसा। बाऊ सुखे, तोहरे ऊपर हमार कसम है, जाने हो, कहो ना केहू से। आ तू भैंसा पसरल कहो, कह दो, कुल ओकरे बाद कह दो कि ना कहो, तो तू ही ना कहे, वो तो कंट्रोल रखते हो। अब जब तू हमार बुराई करत हो तो अब चलो तू सही सही करो। का करी सुखे यार, हमार खाली देहिए तू देखत हो, जाने हो, हम आधा होई गई जियरा से अपने। मर्दवा कोनो उपाय बतौते, हम बहुत परेशान होई गई अपने मेहरारू से। जान लो तू समनवा रहो, तब तो हम बच गए, नाई तो भाई कुचरिए भाग मारे ही। हाँ, यो जो तो रोटी बेलत होइहैं घर में तो बेलना से मारत होइहैं। हाँ, ये बुहे कुल तू जानत हो ढेर। चार दिन से हमार मूड़ पिरात है, कहित है कि दवाई लई आओ, दवाई लई आओ, दवाई लई आओ। इनके सांप सूंघा है, हमार दवाई ना इनके हुआ सा है। चलो हो यार, चलो भौजाई का दवाई आन दियो, चलो लई आओ चौराहा से। अच्छा, तो बहुत होशियार बना, तो सिकहर टूटा बिलारी भागी, हाँ? अरे तो भौजाई देखो, तार मुड़वा पिरात है चार दिन से, ना सुने तो है ना सवाइत है। अरे इनके मूड़ एक दवाई हुआ रही, सुखे ना हमरे रिसिया लागत। जब हमरे रिसिया लागत है ना, तो ही कुल के नाते लागत है। मूड़ एक दवाई ना इनके हुआ से पाँच फुलकी पानी खवावत हम। दहिजरू पूत नहीं के अपनो पाँच फुलकी पानी खा के मरी जाओ, हमहू मार डारो। लइया जहर हम खाइयो, तू खाइयो। अच्छा, ई बताओ हमार पकौड़ी, कब्बो तू इतना बोली हो, कब्बो तोहरे ऊपर गुस्सा न है? तू जब जब कुछ कहे हो, तब तब एक कान से सुनन है, कान से निकालन है, लेकिन तोहर बात नहीं दोहरान है। सुनो, धीरे कही था ना, तोहर दोसवा सुन ली। हमरे मूड़ एक दवाई कल्ले से तू आन दियो, और जतना घर में काम है मेहररुआ, कुल कई कर पर पकड़ लो ना, हमसे बुरा क्यों नहीं होई। अरे हमार लाल लाल पकौड़ी, तोहरे लिए जान हाजिर है। हाँ तो ठीक है, हम जाते सूते हैं, मूड़ बहुत पिरात है, और जौन कहे ना कहूँ से राखो। यार सुखे, लागत है देहिया शेर घत बनाए रहनी, हमहू सुखाए जा मर्दवा, तोहरे समान मेहरारू हम कह दी तब्बे मानी। अरे मर्दवा स्वामी, हम अपने मेहरारू हाथ दबाई थे, गोड़ दबाई थे, पीठ दबाई थे, करियाव दबाई थे, मूड़ दबाई थे, और यहाँ तक कि जौन जौन कहत कुल दबाई थे, तौने पर देख यार गन्हवावत ही। एक दाई नहीं हजार दाई तुहसे कहन, दोसौ कहूँ कोनो उपाय होत तो बतौते, हम कचाए ज्ञान। हमार तो अब यह मन कहत है ना कि अब हम निकल जाई कहूँ बैकुंठ धाम। मर्दवा स्वामी, जब मनई मरत है तब बैकुंठ धाम जात है, जिंदा ही तो कैसे चला जाबो? यस कचाई गए वहाँ। अरे यार, एक ठो कहावत कहा है, दोस्त खतरनाकों में खतरनाक होत है, वो मजा जरूर ले लिया करत है। नाही यार, हम तोहरे तकलीफ से ही पूरी तरह वाकिफ हई, जाने हो। आओ चलो हमरे साथे चौराहा तक जीवान का आओ, मूड फ्रेश हो जाए। और हम धीरे धीरे तुमसे भौजी कहत रही तो सुनत रहन हो। अरे तुमसे कहत रही आए का कुल मेहररुआ काम कर डारे जतना है ततना। नहीं, अच्छा बताओ, इहे नहीं कहत रही? देखो बाऊ, गाँव गढ़ी में और कौनो लुक्खा से ना कहो यार, ना कुल मजा लिहा हमार। हाँ, इहे कहत रही। मर्दवा, हमरे तो हँसी लागत हो। हँस लियो, हँस लियो बाबू, यही कह जात है चिरई के जीव जाए लड़कन का खिलौना। आ मर्दे, तू चिरई अस हौ कहाँ? हाथी के जीव जाए लड़कन का खिलौना कह दो तो ठीक है। अच्छा चलो ना, चलो उठ परो, हमार मेहरारू हम जानी था, अब पे तू ना होते हो तो खड़े झाड़ू भाग मरती। एक दाई नहीं सौ दाई कही तो मर्दवा भाई हो। अब उठो, चलो भाग चलो, चलो झट से उनका दवाई ववाई आन दी। का करी यार, हमार तो जीव धुकुर पुकुर होत बा, आई का हम कमो करे खा। दुनिया के मर्द सारे घूमत हैं, निश्चिंत रहत हैं, और हम डेरान रही कि चल के घरे हम मेहरारू का काम संभारे खा। मर्दवा देखी था वहीं तोहरे सब मौज लियत हो, और वहीं हम बुत्त रही था, मुँह से बोल ना जल्दी निकलत, देखा लो कि ना देखा लो। हमरे मन में ये कुल इनका नाचा करत है यार कि सड़िया धोवे का, सायबा धोवे का, पेटीकोटवा धोवे का, ब्लाउजिया धोवे का, अभी हथवा गोड़वा दबावे का। यार मना काला कहियो घेचवे दबाए दी, खत्म हो जाए कहानी, बिना मेहरारू हो जाए, अमर रहा। अरे उनके घेचवा दबाए देबो, वह हम अमर हो जाइए कि तू। चल यार, चल देर ना कर। अच्छा आओ। लेकिन यार जाने रहो, हमार कसम है तोहरे ऊपर, हँसियो हँसियो में, मजाको मजाक में ना कौनो यारन दोस्तन से निकारो मुँह से। हाँ, हाँ, आओ यार, हमरे ऊपर विश्वास करो, ना निकारब। हाँ, ना कुल मजा लिहा और ना कौनो बात है। का हो, मने थक गयो का तू हो? ये एक बोझली और रह गई, यो लगाई दी, बाल दियो, खड़ी होके संथाए लागे तू छोड़ के। अच्छा, जैसे हम मनई नाई होई, तोहरे नजर में हम बहुत बलवान पहलवान देखात है नी, हमरे नाई थका लागत। मने इतना कुल्ला बाले ना, अब तनी भर सूता ही ना, आराम ना करी, मनई नाई होई, हाफे नाई लाग रहा है, मोट मनई काम करत है तो हाफे लागत है जाने, तू दूबर पातर चीमर हो, तू नाई उतना जल्दी हाफबो। दुनिया के मर्दे होत है, देखी था कि मेहरारू लोग बेचारी अपना लगावत ही मर्दिया बालत है, यह का करत है, उल्टा करत है, अपना लगावत है मेहरारू से बलवावत है। हमरे से बौरही के हम बालक तैयार हो गए, नहीं कही तलाओ हम लगाई, तू चलो बालो। देखो ऐसन हम गज्जू मोटे नाई होई, जौन वो मेहरारू दबाम दबा। अबे हम गज्जू मोटे का नाम ले आयो? अरे तब तू गौवा भरे मर्दवन का कहत हो तो हम नहीं कहा। हाँ तो मने गज्जू के देख लियो है, मेहरारू का साड़ी धोवे, साया धोवे, ब्लाउज धोवे, पेटीकोट धोवे, हउ कुल कुल धोए दिया था, हो कुल जाने। और सुनो, अब दाबा था पकड़ी पकड़ी हथवा गड़वा कुल। तो वह तो कही थे गज्जू मोटे हम नाई होई, उनके सार के ढंगे ना है मेहरारू कैसन राखे के चाही। जब मेहरारू के सेवा जे करीन ते बिलानिन, अरे ऐसन कुछ करो कि मेहरारू सेवा लियो, उनका ना करे कोशिश करो। ऐसा हुआ था, ऐसा, ऐसा है, ऐसा हुआ था। जेका मरद नीक मिला था, तेका मेहरारू ना, जेका मेहरारू नीक मिला थी, तेका मरद नहीं। गज्जू मोटे बेचारे इतने नीका, इतना नीका, और मेहरारू के कस मिले लई खाई तड़ी यस। अरे ओकरे हरामजादी चेहरवे देख के लागत है बड़ी बदजाती नहीं। और हमरे तो दोनों जने एक कमी रही, ना तू ही नीक हो ना हम ही। हाँ, वो देखा, तू कथुम ना आया। मने तू लगावे बैठा हो, हम बाली था, हम नीके ना है कहा। गज्जू की हिम्मत ना है, गज्जू अब बालत बालत थकी जाता है, उनका मेहरारू खाली लगावत खड़ी होई गई। क्या नास कहाँ से मिल गए हो? यह जन्म में मिल गए, लेकिन अगले जन्म में कतई ना मिलो तू हम। और तू हम ना मिले। वही देखी जब गज्जुआ 27-28 रोटी खात है, मेहरारू पोए पोए देती। खावा पता है, खावा पता है, कितना खावावत ही अपने मर्दे कहिया। वो तो 27 रोटी खात है तो बलबलाना हो, देख लियो, फैलना। तू तो खवाओ जनाते नहीं कहाँ जात है। हे, हे, ई का हो? अरे नास पेशाब वसाब नहीं करे जाए देबू। अब चलो नहीं रहो, घुसुक दिया से काम भरे काट उठा है, मरक नहीं है। वो देखो, इतना देर तक होई गया, अभी ये मूत के नहीं आए। वही, कोनो हमरा ही नाव लिखा है, हम नहीं बालक, जाओ इसे परा रही। आओ हो सुखे, जैसे तोहरे गड़म जाता बाना, हमरे तो चल नहीं पावत हो, दूबर हो, हल्लुक हो तब्बो। आ मर्दवा, तू सही बहुत बड़ा कंजूस हो, नीक करेली तहार मेहरारू तुहे बनावेली। ना तू साइकिल लिहो, ना तू मोटरसाइकिल लिहो, मने पैदल लेके हम चल दिहो। अरे यार, पैदल चले सेहत बनत है, सेहत, यही नाते, जाने हो? अरे हमर डॉक्टर कहिन है कि ज्यादा से ज्यादा पैदल चलो। अरे तो मर्दवा, तुहे डॉक्टर कहिन है ना, हमन आए ना कहिन है। मार के जाल करत हो मर्दे, हम ना जाए पाइब, अपने गाँव चौराहा जानत हो दूर है तनी। आ मर्दवा, चार चार रोटी खात होबो, 27-28 रोटी खाते तो बलबलाते हो, हमरे घर तो जंगलो लागत, फूली होते हो। काहे लौट चलत हो यार? हम नाई जा पाऊ। अरे तू मर्दे मन का मुड़ोक दवाइया लेके नाई लौटब, तू सोचत हो हमार कपार फोड़ उठा यार। अब चाहे जाऊँ, हम चली तो ही भुलई के यहाँ थोड़े संथाप, तब डोलब फिन। और नाई तो जाओ तो मोटरसाइकिल लेके आओ, चाहे साइकिल, तब चाहे चली। चलो अच्छा भुलई के यहाँ थोड़े संथाई लो, तो भलई है मोटरसाइकिल और का करम मर्दवा। अरे का हो गज्जू मोटे, अरे का हो सुखे यार, ऐसा ही तो इन्हें पाक सबका भुलाए गए हो, इन्हीं के साथे रहत हो। अजा मर्दवा सामी, ये चला चला पैदल मार आरे वाला मनई हुआ। देखत हो बाऊ निरहू, आखिर कौन बेजाह मर्दे, हमार शरीर तू देखत हो, अगर हम पैदरे चली थे तो कौन बेजाह करी थे? अब देखत हो कौन मेर का बात करत है ये। अब इन्हें डॉक्टर बताए हैं पैदल चले का कि हम्मे बताए हैं? तो आखिर ई का मैटर है? लौट आओ का दोनों जने जात रहो? हाँ बाऊ, ये पैदल कहीं हम ना आई जा, पैदल चले से इनकार करके लौट परे तो हमहू बाऊ घूम परेन, का करिए अकेला का जाइत। अरे जाओ, कौनो ब्योते अपने मेहररुआ मुड़ोक दवैया आन दियो, ना घर कांड़ा जाबो। अरे वाह सुखे, मने वतना बम पलाट पहलवान मने कहा तो मेहरारू से कांड़ा जाइए मर्दे। अरे बाऊ निरहू, काव बताई, अभी हमार डिग्री दोस्त बन गया है, शायद तो इन्हें कुल मालूम है। मेहरारू संभाल गए। का मर्दवा, तू तो हमसे कहा लो, हम कहूस ना कुछ कहे हो, और अपना कहे डारत हो, और हमर वका लो कि हमरे मेहरारू के बारे में ना कहूँ कुछ बतावा करो। यार का करी, कुछ समझ में ना आया, हमार जिंदगी झंड हो गया, फिर भी हमरे घमंड है। मर्दवा, हम मन हल्का कैसे कह के करी? हमहूँ मनई अजमावा करी था कि कहूँ के वैसन मिल जाए, जैसे कह दी तो मन हल्का हो जाए यार। हे बाऊ निरहू, जानत हो, ये बहुत तरस आइ गए मर्दवा। अरे बाऊ निरहू, नाय जनते कहूस कहो न मर्दे। अरे हम अपने मेहरारू क हथो दबाई था, गोड़ो दबाई था, करिहइयो दबाई था, पेटवो दबाई था, मुड़ो, अगर मने कुल दबाई था। अरे यार, तहार दुख तो बहुत बड़ा है हो। तब मर्दवा ई मेहरारू ना सुझाए पावत हो, यहाँ हम देखो तो ऊपर पातर खड्डी क मनई है यो, बम पलाट भैंसा है, हमार मेहरारू बा, और डराते रहत ही हमसे। अरे बाऊ, कुछु जो ऐसे बोले चलब तो उठा कुचरिया खड़े भाग मारी। अच्छा तो सुनो, एक ठो हम उपाय बताई था यार, पहले बैठो। सुनो, सुनो, एक ठो बहुत बढ़िया मंत्र जानी था यार, अगर मेहरारू के काने में कह पाओ, तब तो जानो ठीक है। कह लेब भैया, कह लेब, कह लेब। इतना हम दुखा झेली था ना, हम सब कुछ कह लेब। कनवा म कहे म का है, कह दिया भाई। इतना आसानो ना है, केहू काने में बोले लागो बिना कुछ जाने बूझे, तो ते लपड़ियावे लागी। सही कहो निरहू भैया, सही कहो। काव कहे का कनवा म, पहले आप ही बताओ हमें, काव कहे का कनवा म? होई सकत है कहीं ले जाई, कोशिश करे म काव जात है। अरे कनवा में एक ठो मंत्र है, वो मंत्रवा अगर कनवा में पढ़ दियो तो मेहरारू अपने बस में हो जाती। इतना मुहाए लगी है तुम्हें, इतना चाहे लगी है ना कि हर घड़ी सोचिए नहीं कहिए कि समनवा तू ही रहो। मने भैया मंत्रों से एकदम कल्याण हो जाई। अरे यार, 100% गारंटी है हो, कल्याण हो जाई। चाहे आजमा के देखो तू, ऐसा सोच हो जाए जैसे गऊ हो, तुम्हें अपने नजरिया से बाहर नहीं होए दिया। और जौन तू चाहबो, जैसे चाहबो, जौन तोहरे मन मा फूटी, वो उनके मुँह से निकरी। तोहरे अंदर मा बतिया जौन तोहरे दिल में रही, तो उनके मुँह से निकरी। कोहो बाऊ निरहू, तो ई मंतरवा तू कहाँ से जाने मर्दवा? अरे बंगालवा में बाऊ रहत रहे है, जे अंगाल बंगाल जात है, बहुत जने सिखाए लागत अंट संट चीज। अरे हाँ, सही कहा था सुखुआ। देखत रहन हुआ बंगाल के खान, बंगालवा में आई, अरे खूब अंतर तंत्र विद्या मंत्र, जौन कुछ हुआ था तांत्रिक, वे तमाम कुछ सिखा था हो अगड़ा अगड़। पहले मर्दवा हम अकुल में विश्वास ना करत रहन हो, हाँ? तो जब कुछ लोग से वही कहे नहीं कि हम ना अकुल में विश्वास है, तो कही ना रे, एक दाई चलो तंत्र विद्या लेके सीखो और देखो वका अपनाओ। ये वो बस हम सीधे कहिन कि कौन सा तुमको चाहिए, कौन सा तंत्र विद्या, मने तांत्रिक को कहिन। और कंकाल वंकाल को टांगे रहे मर्दे, भस्म धुनी रवाए रहे, डरो लागे हो। तब बाऊ, तब? अरे हाँ, तब कहेन कि ला अपने मन में सोचन कि मने पूछिन हमसे कि तुहा कौन मेर का तंत्र विद्या सीखे का है। बस जनते हो, नवा उमर रहा, बियाहो नहीं भय रहा, तो हम कहेन कि हमको ऐसा कोई तंत्र विद्या मंत्र बताइए कि किसी स्त्री को जल्दी से अपने बस में कर लिया जाए, सुंदर से सुंदर। तो वह कहिन, लेकिन एक बार काम करेगा किसी एक ही स्त्री पर। मने जैसे कहिन 1000 स्त्री ना आजमाना, कामे नहीं करी। तो बाऊ हम तंत्र विद्या मने सीख लिहन हुआ हो, और एक स्त्री पर आजमाओ रहा। बस वही बीच हमार बार बार देखो हमें पप्पा, पप्पा बुलाए लिहिन। कहिन हो, तार बियाह लागत है, तो हम कहेन, "ददई, कहाँ से भाग के बियाह लाग जाए? दूबर पातर रहबे किहन जनते हो, यही मास चढ़ते नहीं रहा।" तो हमहू निहाल होइ गन कि लाओ कैली नहीं हो, दधीच का हड्डी हो जाए तो क्यों नहीं पूछी? और फिर अपने मन में सोचे नहीं कि सुखे घत अगर सुखात चला जब तो पर देखो सारे नहीं झकियन दुआरे। अरे हाँ, तब अब यार से जब फोन फान जाए लग, बस हम यार चलता बनन कि लगे हाथ बियाह हुआ था, वैसे बड़ा भाग का हुआ। तो मने वहाँ से चल दियन और देख देखाउल होए लाग लड़की का है। तो यह मोटका हमरे रही बाऊ गोल मटोल चेहरा सुंदर तो है ही मर्दे जनता हो। बस वो नीक कनवा में वो मंतरवा हाली से कह दियन। हम सोचन कि गुदार मेहरारू मिलत ही मसुइये मास है और सुंदरता अपार रहा मर्दे। मने अभी नहीं देखते इतनी सुंदर ही। गोल गोल मुँह, ललकी बिंदिया देखो कितना नीक लागत है। अरे हाँ, तो बाऊ बगलिया से ही भाई कि लड़की के गले में एक ठो, मने अम्मा हमरे सोने का वही गुरियावा में मर्दे मोतिया मा गुहाए रही एक टिक्की माला, पहले वो कुल चलता रहा जनता हो, दलिद्दर हा चीज। अरे हाँ, तो वही एक टिक्की मलवा जौन गुरियावा मा मोतिया मा गुहावा रहत रहा, दलिद्दर हवा मलवा कही था। वह उनके गटइया में डारत के बस दाव पान तो वही कनवा मा मंतरवा बोलन बाऊ। अरे हाँ, तो पकड़ी मोह ही गई मर्दे। और आज तक देखो, डरवाए है। हम ना डरवाए, मने वो मंतरवा काम कई गए। बाऊ जाने हो? मर्दे, तू तो बहुत अच्छा किहो कि अगर कनवे में बोल्यो तो अपना ही मेहरारू बोल्यो कि जौने से पूरा जिंदगी तुहे जेकरे साथे रहे खाए। अरे वो बियाहवा हमार नाई भरा, कोनो दूसरे लड़की उड़की काने में बोली ना तो वही सो जात मर्दे, ऐसन बात नाई है। वो मंतरवा कनवा में पड़ता वो दीवानी होइन जात, लेकिन तो कुल मिलाए जुलाए के जब देखेन जिनको कमक तो कहना भी लड़की हाथ से निकरे ना पावे, भले बोटा ऐसी के जाने बियाह के बाद बनावे खिया मुहावी है, ये मंत्रे का असर रही तो हमहू मोटाई जाब। अरे हाँ, तो मर्दवा देखो चाहे दूबर पातर खड्डी मना है, लेकिन घुरुक दी तो डेरा जाती मेहरारू हमार। भैया जल्दी से वो मंत्रवा हमें बताई दो, जल्दी जल्दी बताई दो। हम एकदम त्रस्त आई गई, फुसलौते बीतत है। मने बताओ, हम पूछ ले सुखे बाबू पिछवा ठाढ़ हैं, कहन कि पाँच पानी वाला फुल्की खुल गए चौराहा पर, लिखा है लखनऊआ पाँच फुल्की पानी, कहो तो लई आई। अरे कहीं जहर लई आओ, खाई लो, तुहू खाई लो, हमहू खाई ली, दोनों जने मरी जाई। हमरे मुड़े के दवाई तो तू नाय ला पातो, का करी बाबू, कौने मेर का हम तू नाय जानत हो, ढोए ढोए कुल लाई, तब्बो मुहा ओकर फूला रहता बाबू, मारत ही खड़क झड़ुइया बहाक हो। अब तू मंत्रवा जौन बतौते हो हमें, हम कनो मन के कैसो कह पाइत, तब तो जान लो हमरो जिंदगी बन जात। अब जैसे घरे पहुंचब, तैसे हाथ, गोड़, अब करिया हरिया सरावत ही। यार, राय दो, अब ना कहो, कह दई काबो। सुनो, तहार दुख हमसे देखा नहीं जात है। आइत है, बताइत है मंतरवा, और एते आओ घुसको। हे बाऊ सुखे, मर्दवा हमें तोहरे ऊपर बहुत विश्वास है, केहू से कहेउ नाई कुल बात। नाई कहब यार, तहार दिन कैसो बहुरे, का कर कहे जाई? तो वैसे तोहरे मेहरारू डेरात रही तो तोहरे घर की ओर ना यही नाते आइत। हाँ, सही कहे सुखवा। अरे मर्दे, टेंशन ना लेव, सुखे केहू से नाई कहिहैं। तो जल्दी करो, हम बहुत तड़फी थे मंत्रवा सीखे कत्ती। यक्के दाई बताइत है, यक्के दाई सीख लिहो। बहुत सहज है, बड़ा नाई है। ठीक, ठीक। होई गा मर्दवा। अच्छा तो अब बाऊ चली थे, तहार बहुत बहुत धन्यवाद। अगर काम कई गए यार, तो तहार नेकी हम जीवन मा नाई भुलाब। ठीक है, ठीक है, जाओ, जान लो पक्का है, कल्याण हो जाता, जाओ। चलो बाऊ सुखे। आओ यार, काम कई जात तो सही बात है, तहार जीवन बन जात। अरे बाऊ, जीवन बन जात कहत हो कि जीवन एकदम नहरोम हो चुका है। चलिए अजमाई। बहुत दिन होइ गए अपने दतुला ननदिया से नाई फोने पर हियाँ बात किहन। जब से अपने ससुरे बेचारा गई तब से। हाँ, भले उनका आवाजाही लाग रहत है, बाकी तो मोहिया बहुत दाब देत है। हाँ, एक तो हाल चाल लेव का जात है। Hello, hello, hello. Nirahu के पाती का तनी हमें कम विश्वास रहत है। सोची था लाओ उन्हीं के मेहरारू के ऊपर हम मंतरवा मार के पहले देख ली। का हुआ भौजाई, कहाँ छल्लती हो? अरे आओ, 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 गज्जू देवरू। अरे ये अपने नंदी लगे लगावत रहन, उठावत नहीं, मनो कोनो कामे ही। शायद गई अपने ससुरिया, अरे दतुला बहिनी। अब ना उठावत ही तो हमहू धरे जाइत है। हाँ बैठो, कैसा सिहार? अरे भौजाई, ऐसे तोहरे घर की कहीं जात रहन तनी सुखे खेर है। अच्छा, वह तो हमहू कहित है कि कबो हरिया नाई आवत रहो। और कह देवरनिया खाल, अरे मने अपने मेहररुआ। वनहू ठीक ही भौजी, जानत ही नाई हो, भुजे बहाए डारत ही। हाँ बाऊ, तार तो कुल जानता है। और कहाँ है निरहू भैया? वनहू भैया वही खेते कोते कोर गवा है। देखा, कहत रहे जाई तनी देखी सरसैया अगर सींचे लायक हो तो एक पानी चलाए दी। ये चार चार अंगूर का बढ़िया जाम ही हमार। अब हम सोची था दियर ना करी, अपन काम बनाई ली। अरे भौजी, मुड़वा में जौन गजरवा लगाई हू, असली चमेली हो का? महकत बहुत है। देख ले भैया, असली हो कि नकली। इतना नहीं फर्क पावत हो तो देखो। अरे वो नकली हुआ, एकदम चमेलिया का गुत्था है, और वही सेंट मार के बिकात रहा। सूंघ ली भौजी। अरे भैया, तो मनम है तो सूंघ ले, तनी भर सूंघे कोनो बुराई है का? काहे इतना दूरे बैठ गओ? तनी भर ओत्ते आओ। ओए, लागत है काम कई गए। अरे, तू हमें बहुत अच्छा लागत हो। अरे बाप रे, हमार तहार जोड़ी एकदम जमत है। एक जने पतर सुखती हऊ हम मिल गया, वरना तो मना कहा था मारिन डारी। हाँ, ऐसा करीब में बैठो, हम तुम्हें निहारा करी, हमरे अखियाँ सोलते ना हुए। अरे बाप रे बाप, ये तो हमसे बहुत बड़ा गलती होई गए। हम का करें, इनके कानों में बोल दिया। यह जो अपने मेहरारू कान में बोले होइत तो कितना नीक रहा। अब तो यक्का स्त्री के ऊपर चलावे के रहा ई बान। अब कयू स्त्री पे नाई काम करी ई मंत्र। हम तो लागत है अपने बिलाई गन। लेकिन तो होई मेहरारू के प्यार पावे बिना तरसा है, केहू से तो मिलत है। ये तेरे नैना मेरे नैनों से, ये मीठी मीठी मीठी, ए मीठी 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 बातें करते हैं। हे तोहार खरगोश असन, हमरे दिल क लई गई सचन, हे हमरे दिल क लई गई सचन, तोहार खरगोश असन। सही भौजाई। भौजाई ना कहो, दिलरुबा ना धराओ हमार तू। तुहू से शुरू भइल, तुहू से ही खत्म होए, दुनिया हमार दुनिया, दुनिया हमार। जवन हमरे मन में रहल, हंसी के हम बोल दिहान, हम होई तोहार जानू, हम होई तोहार। तुहू से ही प्यार कई कई आह्या भराबा हम, मिली के बहुत कुछ करब, सही कही था हम। हे तहार खरगोश असन, हमरे दिल के लई गई सचन। हे तहार खरगोश असन, हे हमरे दिल के लई गई सचन। अच्छा सुनो, अब हमें चलई दियो, हमार मेहरारू हमार इंतजार करत होई। अब्बा कहिया कहाँ रह गए हो? अब हम दूसरे टाइम आइब तुहसे मिले दिलरुबा। नहीं, तुहे ना जाए का। मेहरारू, मेहरारू हमरे आगे ना करो ना, हम तहार सब कुछ होइए। अरे तो चलई दियो ना, तहार घर अलग है, हमार घर अलग है, बना ना खाना गोरे थी वहीं है, नाई जाब अब टाइम से तो झड़ुइये से मार पाइब। नहीं, हमहू खाना बनाए है, हम तुहे खवाए देब तब अपना खाब, और नहीं तो सथवे प्यार से खायो। अब अगर हम रोई तो हमरे रोए आंसू नाई आई। इतना बढ़िया मंतर हम तो आजमा लिहन इनके ऊपर। हमें निरहुआ के बात के विश्वास नाई रहत सारे के हम जानी मजाक करत है। अब तो हम फंसी गए करिया रे, लेकिन तो चलो रहाई दियो, मेहरारू प्यार नाई देत रही, तरसा रहन केहू से तो मिलत है। अच्छा हमार दिलरुबा, अब मान जाओ ना, चले दो ई। जाओ अच्छा, लेकिन चला आयो। मना कहा था आँख के सामने से हटो हटो ना, ऐसे देखा करी तो। अरे तो हमरो तो मना कहा था कि फूल यस गुलाब यस चिकनी चमेली मसुइये मास। हमहू सोची था कि तू ना हमरे अखिया से ओत्ते हो, लेकिन मजबूर है, चले दो ना, तब फिर आ जाब। तब जाओ, ना ये वो तो हम रिसिया जाब। नहीं ना रिसिया, हम आ जाब। गुदगुदी लागे गलम। अरे बाप रे बाप, ये तो सारे लागत है बड़की भौजी के ऊपर मंतरवा चलाए दीस का। हे गज्जू, हे गज्जू, मने यार, हम कहाँ कहाँ नाहीं तुहें हेरि डारेन, तू कहूँ मिलते नाहीं हो। अरे तो हमहू तो तुही क हेरे निकरा रहन। ओहो, अरे ई बड़की भौजी केतना करीब कैसे आयो हो? और देखी तो चुम्मा लियो है, और कुछ बोली नाहीं मर्दे। अरे बाबू, जौन मंत्रवा इनका मर्दू हमें बताए रहे, हम इन्हीं चलाए दिहन। ये तू का कह डारो मर्दवा? अरे तो का करी यार, हमें निरहू बाती क विश्वास नाहीं रहत। हम कहेन के जाने हमार मजाक उड़ावत हुए और हम हमरे मेहरारू से पिटवाइबे हुए। हम सोचेन अब जाब अपने मेहरारू काने में कहब तो उल्टे अब जौन कुछ लिए रही वही से मारे लागी। और निरहू या कुल मेर का ढेर हा मजा लेवे वाले में से सोचे हुए कि काने में बोला या मेहरारू इन्हें कूचे। तो हम सोचेन मर्दवा कि काहे ना उन्हीं मेहरारू हेर के उन्हीं मेहरारू काने में फूंक दी, नीक होई तो बेकार होई तो। लेकिन मर्दवा हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। बहुत बढ़िया मंत्र रहा यार, हमार पूरा दीवानी होइ चुकी ही भौजी। जाओ मर्दवा सामी, कैसो तहार दिन बहुरा रहा, तुहाँ अपने मेहरारू चलावे के रहा। अरे यार हम का करी, वह तो पछताई थे, बहुत गलती होइ गई। ये सुखे कहाँ से आएगे कबाब में हड्डी? तू इनके साथे घूमे उमे ना, तू ऐसे खटिया बैठा रहो, दिन रात चौबीसों घंटा हम तुम्हें देखा करी। आओ लेटो, ना हो तहार हाथ गोड़ दबाई, थका होका तो नाहीं हा? नाही, हम थका नाहीं हई, अब हम फिर दोबारा आइ जाबे, जाए दो हम्मा। ठीक है, जब इतना कहा था तो जाओ, लेकिन जल्दी आयो, हाँ। ठीक, ठीक, ठीक। दिलरुबा कह रही हो। ठीक है हमार दिलरुबा, आइ जाब। जाओ नास भय नहीं के, मना कहता तार चचवा दबाई दी, तू मरी जाओ, मने तू भौजी कन में बोल दियो। अरे यार, तो हम का करी, ऐसन मनई हुए बाटे कि ओके बात के विश्वास करे लायक ना रहा, तो हम अजमा लिहन। बहुत बड़ा तू गलती कियो, बताओ, जे तू मंत्र बताइस तही के मेहरारू काने में तू फूंक दियो। तोहरे अस इंसान ही नीक बा तू अपने मेहरारू सगाओ। अब वहाँ कूचा जाबो, प्यार यहाँ पैबो, चलो। कैसे चली मर्दवा, अब तो पीठ मजबूत राखे के परी। ओए मारे, यहाँ सारी जाए। हाय रे बाप, चला गए, अब तनिको नीक नहीं लागत है। अरे यार, हम जौने असमंजस में पड़ गए हई, बहुत धर्म संकट में हई यार। यार, हमार मेहरारू कहत ही, बिहान से तुहाँ बहरे नाहीं निकरे का, हर वो फोन करके कहत ही, हम खाना नाहीं खाब, तहार शकल नाहीं देखन 3 घंटा से। यार, चाहे नीक मंत्र हो, चाहे बेकार हो, तुहाँ जौन कुछ अजमाओ का, अपने ही मेहरारू के ऊपर अजमा लिहे होते हो, मर्दवा काम करत तो ना काम करत तो। अब निरहू बाबू जो जनिहैं ना, तो देख लिहो तुहाँ। अरे तो का करी यार, गलती तो होइन गए, हम तनिको नाहीं जानत रहन यार, हमें निरहू बतिया विश्वास नाहीं रहत, और नाहीं कुछ, हम खाली गलतफहमी में आए उनके मेहरारू काने में बोल दिहन। नाहीं मर्दवा, मने हम तरसी थे अपने मेहरारू प्यार पावे बिना, अपने मेहरारू काने में ना बोल दिए, वही मर्दे कटही कुतुई ने झपट पड़ैली हमार मेहरारू हमरे ऊपर हरदम। बताओ यार सुखे, कौनो उपाय, वो खाना नाहीं खाए ही, कैसे मिली हम तोहरे भौजी से? या नास जस किहो तस करबे किहो, मने तुहाँ हमरे भौजाई मिली रही। अब जो निरहू भैया मिला है और तहार मोछ मूड़ दिए गधा के पेशाबे से, तो कौनो बेजाहा है? अरे बाऊ, निरहू बाऊ से कतई ना कहो, भले तहार भाई हो मर्दे ना कहो, ई बतायो ना वन्हा कि भैया हो तोहरे ही मेहरारू काने में बोल दीन। नाहीं मर्दवा हमारे करम नाहीं छोड़ी, हम का करी यार, हमार मेहरारू और उल्टा हमें मारी। जा यार, जौन जौन तू खेला कई देरो कि काव बताई। हम जाते बाऊ अकेला घूमे टहरे, अब तहार मेहरारू तुहें ही बैठा ही तो तू बैठा रहो। यार हम बैठा नाहीं रहब, वो खाना नाहीं खाई 3 घंटा से, हमार शकल देखबी। अब कहती क्यों घरे नाहीं है, हम टाइम निकाल के फोन करब तो चला आयो। हमें आज उनसे मिलना है तो मिलना है, चाहे जैसा है। या नास तू और एक आफत ले लिहो, एक आफत तोहरे ऊपर रहा, दूसर आफत और मोल ले लिहो तू, मरो अब तू यहीं। नरक तो हम आपन कइन लिहन, अब हम का करी, लेकिन होई, यह मेहरारू से ना सही, दूसरे से तो मिलत है। जाई थे खेते हम, और वहीं बोलाएन है, अइहैं अब्बा टाइम पास होई। जतना नीक हमें लागत, उतना नीक हमें झिनकू बप्पा लागत नाहीं है। झिनकुआ के बप्पा का हैसी तैसी छुअल अब घास रहब हम होइसी। आओ, आओ, आइ गयो, आइ गयो, तोहरे इंतजारी करत रहन, तनिको मन नाहीं लागत रहा, हाँ। अरे हमार दिलरुबा, तू बैठ के हमार इंतजार करत रहू, खानवा नाहीं खायू। हम नाहीं खाब, हाँ, हम तोहरे प्यार में दुबराग मर जाब, हाँ। अरे कहाँ गए तोहरे? हमरे उम्र के, हम उनके फेर में नाहीं रही, हम तो तोहरे फेर में रही था। वो चाहे मरे चाहे घास में, तू बहुत अच्छा हो। अरे, ई तो उल्टा होइ गए। ये तो सारे रह जाई इनके सार के मेहरारू लाई हम। ई सार आपन मेहरारू छोड़, लागत हमरे मेहरारू कोनो फूंक दीस। तब खाए लिए होती, भले नाहीं हम देखे रहो, खबवा जरूरी है, कमजोर होइ जाबू। अरे, जब नाहीं तो तहार शकल देखन 3 घंटा से, तब का करी, हाँ? तू वैसे समन में बैठा रहो, हमें खाना वाना जरूरत नाहीं है। देखो, देखियो। देखा, रुक जाओ, अब बयान हम बताई था कपड़ा है ना। हो देखो, ये चश्मा हर अच्छे सिनियो कहाँ से आ गई, तई मुँहा देखो सिकोड़े ही कौन में। ए, चकरी अठा जवान जट्ठा पुरान पट्ठा। हम तो मुँहा सिकोड़े चश्मा या कहा दिया, अब जुड़ा है, अब यहीं पकड़, अब धर्मी है सब। और तू हो, मोछाड़ू, चकरठऊ, ई बताओ, तू हुआँ, हम तुका कहे रहन, तू आज घर दुआर छोड़ के कहूँ जाए ना है, तू आके हियाँ रंगरलिया मनावत हो। ये न सार का तो अब हम कहाँ रब? हमार हुआँ अब तोहार क्यों ना है, तू चल दे वहाँ से। अरे तहार हुआँ तू बताओ, तोहरे इतना हिम्मत, तू अपने मर्दिया के सामने तू ऐसा हमरे मर्दिया का अपनावत है वो, अपने से पेट नाहीं भरा था, घाव नाहीं हुआ था। अरे सुनो, सुनो गज्जू बहू, तुहाँ कुछ मालूम नाहीं रहा, तुहाँ खाली हम ऐसे कह के लिया लान कि चलो एक ठो चीज देखाई। सुनो पहले। आओ तो, आओ सब लपटिया के इनके दोनों जने कहा रहो। वो देखो ये बेहाल थोल, वो बेहाल थोल, दोनों जने कास की सोचत है। हम कुछ नाहीं जानी था, सारा गलती उन्हीं निरहू बाऊ का। हाँ, उन्हीं गलती हो, कह दी ना जा हमार मेहरारू लेके सूत नहीं। अब तू हमरे जौन है उल्टा सीधा बोलत है ना, अब हम बर्दाश्त नाहीं करब, अब हम कब लिरिया निकल जाई तहार, हमसे ज्यादा झगड़ा इतना ही हो। ए निरहू भैया, जैसे बाऊ मंत्रवा बताए रहो, वैसे बाऊ मामला सुलझवाए देहो। कहो गज्जू सार, मने तुहे ई बताओ कि हम मंत्र बताए रहन कि हमरे ही मेहरारू कान में फूंक देहो, कि तुहे तोहरे मेहरारू कान में फूंके के बताए रहन? भैया, हमें माफी दे दो, हम सोचे नहीं कि मने सोचेन का, हम तोहरे बात के विश्वास कम तनी रहत है, यही से हम कहन कि लाओ तोहरे मेहरारू कनों फूंक के अजमाई ली, तो इन्हीं कनों फूंकेन बरबरानेन। अब हमें नाहीं मालूम रहा इतना कारगर मंत्र रहा, अब ये हमार होइ गई, तब से हम का करी? अब मार के आगे भूतवा भागत, घबराओ ना तू, तहार होइ गई। ससुर कहू नहीं का, नेकी करे के जमाना ना है, नेकी करे तोहरे साथे तो तू हमरे गला काट लियो। बताओ, तू हमरे मेहरारू काने फूंक के अपना लियो हमार मेहरारू है। हमा हुआ जौन एक जने दुबरे हऊ, जौन इनके सतवा घूमा। वनहु गलतिया खमनाई रहा था, वनही लेके पहुंच गई तोहरे लगे रियात रियात। हाँ, वनही तो, वनही गड़बड़ाई। अगर वो चौराहा तक गए होता, हम लोग दवाइया लाए हुई, तो काहे सीधा घरे जाइत अपने। लेकिन वह रहिया में से लौट पड़े, तब लौट पड़े तो ये राही मिल गई, तो ये मंत्र बताई दी। अब खड़े खड़े सोचो ना, घर सत्यानाश होत है। अरे तो खड़े खड़े सोचे का हो, तू अपन मरद घिरा ले, हम अपन मेहरारू। अब हमें ना अच्छे कचरी, प्यार का भूत भागे और तू अंदर कचरे हो। चलो, चलो घरे भाग के देखो, तुम्हें हम अब पानी का सुधार, अब घबराओ ना तो। का करी, वो कुल निरहू बिगाड़े वाले हुए। अब तू यहाँ आयो ना, खाना पर बताई दिया था। नहीं दादा, नहीं, हम कतई नहीं आवे यार दादा, नहीं आवे हम। जाओ, ये तू निरहू बाऊ, तू ही कुल लागे, तू और हमार बेकार कर दियो कुल मामला। जो घर से बाहर निकलत रहन, वो दुश्वार तू कह दियो, तू ही कुल लागे, तू ही कुल लागे। चलो, चलो तू घरे, चलो। हाँ, चला गए हमें छोड़ी के। हाँ। तू का मनिहारा, तू हमरे नजर के सामने सटो, हाँ। हम उनका राह देखा दे, वो जात हम। को निरहू भैया, बसमा करे के मंत्र जानत रहो, और जब बसमा आए जा तो का हटावे के नहीं जानत रहो का? जानत रहन, मर्दवा भुलाए गन। तब तो भाई अब लोग बिना मेहरारू खोई गयो, अब उनके दुई दुई रहिया, घबराओ ना भौजी, भाग कौन के घरे जबरदस्ती जइहा। ये सुखो, हम तो सोची त ढेर दिन होई गए मंत्रवा दूसरे मेहरारू पर अजमाए नाई ना, जब से भी यही कहे नहलान कि तो इनके कनो मुँह मंत्रवा दोहरा के देखी। दोहराए लो भैया, अगर तोहरे बसमा हो जाती तो बहुत अच्छा रहा, घर बर्बाद होत है। अरे, I love you, I love you है। बहुत सुंदर नीक हो, तार बरवा उठा, बहुत अच्छा लागत है तोहरे ऊपर। बैठो तनी। अरे सुखवा, काम कइ गे रे मंत्रवा, काम कइ गे सुखवा। चलो भैया, बहुत बढ़िया, बहुत खुशी की बात है। हाँ, तो अब सुखवा तहसे भाग के जा, हमार काम चलावे दे। ठीक है, ठीक है भैया, जात है, जात है, जात है। कम से कम तोहार दिन तो बहुरा। हमार तो दिन बहुर गए, लेकिन उनका सार के फिन से गड़बड़ाई गए और ढेर गड़बड़ाई गए। हमको जानती हो मैं कौन हूँ? हाँ, हमरे झिनकू के बापा, हमार जानू बानू। हाय रे हमार किस्मत, तार लाख लाख शुक्र है। झिनकू के बापा, I love you. I love you, I love you मेरी जान, चलो।